नेताजी, वाह दादी, आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। पालागी अम्मा। पालागी दादी। दादी, पालागी। खुश रहा भैया। के है भैया? अरे माई हो, ये अपने बिरादरी के हैं, अबकी जिला पंचायती लड़त हैं, और इनहीं भैया क वोट दुहू। नाही, इनका छोड़ के कहाँ जाबे भला हम? हाँ, और दबाए के आशीर्वाद दुहू अबकी। नाही, नाही, इन्हीं के छोड़ के कहाँ जाक होए? ठीक है अम्मा। हाँ, ठीक है दादी, आए, चलत ही, पालागी। ठीक है, खुश रहा भाई। नेताजी। हाँ? घरे चला जाए? अरे नहीं, हमारे गुरुजी हैं ना पंडित जी। अच्छा, अच्छा। उनसे मुलाकात कर लें। ना, चले मिल लीन जाए ना। हाँ। सीताराम, आज बहुत कड़कड़ौआ घाम है। अभी मजा आएगा ना। पालागी। प्रणाम। खुश रहा, खुश रहा, आयुष्मान। और सब कुशल मंगल है? आशीर्वाद। ए भैया, कुर्सी ले आओ, कुर्सी। ले, बैठा, बैठा। बैठा। नेताजी, बैठा। तू काहे खड़ा भैया, बैठ जा। बैठा, बैठा। बैठा। कैसे चलो? अरे पंडित जी, अबकी चुनौना फिर लड़त हैं जिला पंचायतिया वाला। अरे अब का बतावत हा हमका, तूका त हम पढ़ाएन लिखाएन नहीं, बतावा 5 साल बीत गा, आज तक नाहीं देखाई पड़्या। आ तूका हम तो पढ़ाए लिखाए रहेन, जब तू हमका भूल गया तो आम जनता के साथे काव करत होबा, तू तो कबो जाते ना होब्या। ठीक है, बैठ, हम देखत क्या होता है। उठा भैया नेताजी, जा, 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 जा सब जा। का भा पंडित जी? अरे का भा का, तू का बतावत है? अबहीं लखनऊ देखे हा, चार पंडित बैठ के मीटिंग करे, पूरे भारत में फैल गए। अब तू तो हमरे दुआरे बैठा, अबहीं गाँव वाले देखिहैं, कहिहैं पंडित बैठ के मीटिंग करता। जा, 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 हम वोट देबे, जा, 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 हमरे दुआरे बैठा, जा, जा। ऐसे देश में व्यवहार है।